भैया, बैठा, बैठा, बैठा। केका लड़का आया? मनोज के? अच्छा, कौने दर्जा मा आया? एक मा। अच्छा, बाबू भले हैं तोरे? अच्छा, अच्छा, कितना सुंदर लड़का है, कितना सुंदर। बैठा, बैठा रहा, बैठा रहा, बैठा रहा। पालागी काका। खुश रहा, खुश रहा भगत भैया, आवा, बैठा, बैठा। ई देखा, मनोज का लड़का है। अच्छा। इतना सोझ लड़का, का बताई, हैं? अद्वितीय हमरे हैं सारी। बोल दें तो मुर्दा खांसत की उठ के बैठ गया। हैं? हाँ, हाँ। जा, जा बच्चा, खेला कूदा, जा। और कहा, कहाँ से? ये चला गए रहे, तंचा बगिया में ताश खेलत रहे। अच्छा। हाँ। और बतावा, का चलत बा साइड गाँव में? गाँव में यह प्रधानी क चकल्लस चलत बा। अच्छा। हाँ। त तोहें कौन चकल्लस? हैं? बाजा बाजे कहाँ, पुरुषोत्तम नाचे कहाँ? हैं? त का विचार बा? केका देबा वोटवा? तो यहो पूछे एक बात ब्या, आ जे अपने जात बिरादरी में होई, उ लई जाई वोट। इहे त खराबी बा समाज में, जात बिरादर देख के वोट देइहैं। आ ससुर वोट देत हया का अपन जीजा हेरत हया? चूतिया। ऐ जे बढ़िया काम करे, वोट पाए। कहत तो सही है काका, त का विचार बा, केका देबा वोटवा? अरे ससुर, जे ढंग क मनई होए, वह वोट पाए। का दादा दादा भूत का बुलवावत है यार? अच्छा, अच्छा। हाँ? अरे अबकी दाँव रमुआ के मेहरारू खड़ी होत बा प्रधानी में। नाही, कहे जा, कुल झूठ। वह मनुआ कुल उड़ाए बाहर बाहर। और हम केहू उहे सुने ना है। अच्छा। हाँ। भाई आपन तो मामला फैट बा। अच्छा। काल लखन का लड़कवा मिला रहा ठेकवा पे। अच्छा। प्रधानी खड़ा होत बा। अच्छा। सबका दुई दुई पौआ दिहिस, हमका तीन पौआ दिहिस। अच्छा। दुई धोती और एक बंडी दिए कहे बा। अच्छा। बाकी सब ठीक ठाक बाय। और हमका क्यों दुई पौआ दई दिए, तो वो भैंसों से लड़ी आई। अच्छा। हाँ। आ लखन के लड़का? अब तो ससुर इलाहाबाद तैयारी करत रहे। काय भाई तैयारी? अब प्रधानी लड़िहैं ससुर? बाप मरा अनियारे मा, बेटवा पावर हाउस। हैं? ना जानत है काका, अगर कैसो पढ़ी लिख के नौकरिया पायु गएन, तो हमार थोड़ थाड़ वेतन मा रह जइहैं। हाँ, हाँ। और यस कैसो कई के अगर प्रधनिया जीत लेइहैं, कुल लूट घसोट के आपन कुल धइ लेइहैं। हाँ। यह चक्कर में है लखन का लड़का, हम कुल जानत है। आ जानत हया तबो ओटवा नहीं देबा। दुई पौआ पियाई तुहीं के लोटिहैं साढ़े 5 साल ले। कहत तो सही है आ काका, दारू अंडा साड़ी नोट, नाय देब पहर वोट। कहत है डंका के चोट, पीटब सारेन के सारी गोट। हाँ, ई कहा न मर्दन वाली बात। नाय रही जवानी नाहित बताई। यह गैसिया मलकिन हमरे मार डारत बा। अरे काका, कुछ सुन्या? का? अपने पुरनका सरपंच जी कोमा में चला गए। अच्छा। हाँ। अरे भाई, पैसवा कमी थोड़े बा, कहूँ जा सकत हैं। पिछली दाएँ वैष्णो देवी गए रहे, गया ठाकुर द्वारा गए रहे, अब की कोमा चला गए। भैया, हमरे गाँव में रोड, खड़ंजा, नाली कुल कागदेन त बन गए बा, लेकिन हमरे गाँव ना बन पाए साथ तक। कागज क पेट भर गए बा, लेकिन हमरे गाँव वालन क पेट ना भर पाए सबहीं। सही कहत है काका, जतना विकास क पैसा आवत है, कुल लील जात हैं सारेन। हाँ, हाँ। मिड डे मील, मनरेगा, वृद्धा विधवा पेंशन, नाली खड़ंजा, कुल लील के लाल साँड़ होइ गए हैं। हमार लैट्रिनियो आए रही। अच्छा। वहू खाए कोमा म चला गए। ऐ मारा, कुल पैसा लील के साँड़ होइ गए। वह सब न कोमा म जइहें त का हम तू जाब? हैं? सही कहा भगत बाबू, खट खट मरे बैल बैठे खाए तुरंग। पिंटू भैया, पिंटू भैया, पिंटू भैया, जेके नाथ सबसे ऊंच, जेके नाथ सबसे ऊंच, पिंटू भैया जिंदाबाद, जेके नाथ सबसे ऊंच, जेके नाथ सबसे ऊंच, जेके नाथ सबसे ऊंच। भैया खुश रहा। अब की यह चुनाव ठाड़ है। हाँ, हाँ। और देखे रहा हमार अरे, चारों तरफ से तोहार विजय है। ठीक। जाना? हाँ। ए भैया, ए भैया, प्यास लाग रही है बहुत जोर। चुप सारे, इतना रुपया दिया ही तो सब पानी पिए के ताईं कि नारा लगावे के ताईं? भैया, ना कहे चाहिए, शांति से काम ले, प्रधानी लड़त है। ई कुल हम्मन न सिखावा, काल हम आवत रहे हैं, वहीं दू जनी लड़त रहन रहिया में। कब्बे से गाली गलौज करे रहन हैं, हम गए, समझाए, तब जाके मारपीट किहन। हाँ, समझाए के बाद मारपीट शुरू करवा दिया। और हमने बताया शांति से, पचासों शांति आरी बगले घूमत हिन, तोरे सब जोर से बोलो। जय माता दी। अरे चुप साले, तुम लोग नारा लगाओ यार। पिंटू भैया जिंदाबाद। हाँ, तो वह है। जेके नाथ सबसे ऊंच। जेके नाथ। दादा पालागी, भगत चाचा पालागी। गोर ला, गोर ला बच्चा। चाचा, हम लखन के लड़िका है। अच्छा। और अब की हमहू ठाड़ है। काहे ठाड़ है बच्चा? आवा बैठा। अरे नाही चाचा, अब की प्रधानी में ठाड़ है। अच्छा, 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 अच्छा। ए मगरिया, कुर्सी लाओ रे। हाँ बाबा, आए। हाँ, बैठा, बैठा प्रधान जी। हाँ, हाँ। दादा, अब की चुनाव में खड़ा है, तो हमार चुनाव चिन्ह है भैंसी के पूँछ। थोड़ा ध्यान दे रही है दादा। हाँ, हाँ, काहे हाँ, ना? हाँ, काहे न दी जाए? अरे। हला बेटा मंगरू। हाँ, दादा। ई का, ई का? अरे, ई कुल का, ई कुल का? दादा, आज पैसा मिला बा, चलत हई समोसा खाए। धर, हो, धर, धर पैसा, धर ससुर, जा घर में। घर, घर, घर। काल एक जने ऐसे प्रधान खाती आए रहे, कहेन, "दादा, हमही कोटवा दिहा, जीत जाब, तो सबके घरे दू दू कनस्तर घिउ पहुँचाई।" हम कहे, "ससुर, दादा के लालिच देत है, हैं? दादा लालिच के काम नाय करती। जे बढ़िया उम्मीदवार होए, वही को वोट देब।" हम कहे, भल कहा। ए प्रधान जी, हाँ। ला आपन पैसा। अब काल्हि जौन पियाए रहे दुई पौआ, वहू के धरा। काल्हि रातिक नशा हमार उतर के बा, अब हम तोहार नशा उतारम। अरे चाचा, यस काहे कहत हैं? इतना बड़ा रहे है, तब से आप सबके गोदी में खेला है। बताओ, आप सबके आशीर्वाद रहा है। ना जानत्या बच्चा, पर वो एक जने प्रधान रहे, वो हमका कॉलोनी देख कहे रहे, आज बिहान करत करत प्रधानी चली गए, लेकिन वो हमका कॉलोनी ना पास कराए पाए। हाँ, हमार लैट्रिनियो पास करावे के कहे रहे, नाय पास कराए पाए। हाँ, घरक पछवा वाली नलिया अच्छा, हाँ। रुकी रही। हाँ, हाँ। ना बनवाए पाए। जौन बन के टूट गए रही, उहो ना ओके मरम्मत ना कराए पाए। न जनी कौन प्रधान रहे। ससुर अपुअत बन गए, गाँव को ना बनाए पाए, ससुर चूतिया। हाँ, और तोहरे जैसन नवा प्रधान खाली पैसा बाँट के वोट लिए चाहत ही। अब काम ना करे चाहती हैं। ना, बिल्कुल ना। काम ना करे चाहती हैं। काम का नाम न ले। काम ना करे चाहती। जब वोट मांगे आई हैं, हाँ, हाँ। भैया, बाबू, दादा, हाँ, हाँ। काकी, और जब वोट पाई गए, जीत गए, तब देखा इनके। वह, वह, अब पर्चा में अपने लिखवाइए, ईमानदार, गंभीर, संघर्षशील और जुझारू प्रत्याशी। लेकिन मजाल है कि गांव के विकास में आज तक जूझा हुए सारे। हैं? अरे चाचा, यस न कहें, अब की नलियो बनी, लेटरिनियो बनी, यस न कहें चाचा। यस कैसे न कही? पर हाँ, हाँ। हमार लैट्रिन आए रही, एक जने सरपंच हैं, हमार कुल लैट्रिन खाई के कोमा में चला गए। हाँ। अरे चाचा, अरे दादा, हमसे गलती होइ गई, अब न बाँटब पैसा। अब नलियो बनी, सड़कियो बनी और लैट्रिनियो बनी और कॉलोनियो बनी। दादा, अब अपने गांव के विकास होई, अब अपन आशीर्वाद बनाए रखें। हाँ, ई भई न मर्दन वाली बात। जा बच्चा, वोट तुहिं क देब। हाँ, हाँ, अब सही कहे ना, वोट तुहिं क देब प्रधान जी। अब मलकिनो सबने वोटवा देवाई। लेकिन एक चीज जाने रहा प्रधान जी, दुआरे हमरे एक बिजली खंभा, एक सरकारी कल, आउ जौन घमवा ज्यादा था। सौर ऊर्जा लाइटिया। हाँ, वही, वही चीज, वो हमका चाहिए। काहे ना दादा, जरूर मिली, सबका मिली। हाँ, हाँ, तो तब ठीक है। वही चीज। वही, वही चीज, वही। जा, वोट तुहिं क मिली। चला चली हो वोट दे, कई के बूथ पे पूछ, अब वोट हमार वहीं पड़े, जहाँ भैंस के पूछ। जा, जय भव। जय भव। जय, जय प्रधान। जय, जय। जेकर नाक सबसे ऊंच। जेकर निशान भैंस के पूछ। जेकर नाक सबसे ऊंच। जेकर निशान भैंस के पूछ। चिंटू भैया। जिंदाबाद।